घबराए मोर मनवा ना लागे राजा, घबराए मोर मनवा ना लागे राजा। सास बिना लागे, ससुर बिना लागे, सास बिना लागे, ससुर बिना लागे, सैया बिना मनवा ना लागे राजा। घबराए मोर मनवा ना लागे राजा। लियो मोटका, आइ गए तहार सैया, अब तो तहार मनवा लागे। अब काहे ना हमार मनवा लागे चिंकी के बप्पा, कहाँ गए रहे हो? मोटकऊ, तोहरे लिए बहुत बड़ा खुशखबरी लाए हई। कैसन खुशखबरी चिंकी के बप्पा? मोटकऊ, हरदम तू इहे बोली बोली हमें सुनावत हू कि हमार जियरा एकदम से घर से कचाई गवा, एकदम मन घबरात है, इहे मन कहत है कहूँ चली जाई, 4-6 दिन खातिर घूम टहरी आई, लेकिन कहूँ जातू औतू हइये नहीं, तो हमरे मन मा आई गए कि काहे न ले जाई अपने मोटकी कहियाँ बम्बई, तनका घुमाई टहराए लाई, तनका ओकर जियरा आन हुई जाए। तो टिकट निकाल लेहे है 10 दिन का, 2 दिन के बाद हमरे सबका जाए के बम्बई घूमे। अरे बाप रे बाप, अरे माई रे माई, सही चिंकी के बप्पा? अब ज्यादा दांत चियारो ना मोटका, जाए के तैयारी करो, तैयारी, सर सामान पैक करो। ए चलो बहिनी, सुबह के उठेन गएन, चार घर छुछुआए आएन, तीन पाँच गए आएन। अब चली देखी मोटकी का बनाए बा, खाए पी ली, फिर ए घरी बैठ के आराम करी, सोची कि अब संझा केकरे घरे जाई, केकरे दुआरी आग लगाए का आई। अरे चिंकी के बप्पा, हमें तो विश्वासे नाहीं होत बा कि तू हमें बम्बई ले जात हो घुमावे। ये मोटका का दुआरिया बैठ के मर्दे साथे खिचड़ी पकावत ही। चली सुनी तो का बतुआती है। तुहे हम कहियो कहूँ घुमावे टहरावे लेके गए नाई मोटका, यही नाता तुहे विश्वास नाई होत बाय, लेकिन अब की सही मा हम तुहे बम्बई ले चली थी घुमावे, एकदम सच कही थी। बम्बई? ये बम्बई ले जात है मोटकी का? अब मोटका तुहे 10-10 मिनट में यहाँ भूख लागत है, यही मारे ही झोरवा में यहाँ भरी के सामान लेके आए है, नमकीन बाय, वेफर बाय, कुरकुरे बाय, स्कूल टाइम बाय, बढ़िया बढ़िया नाश्ता लेके आए है, खात पियत बढ़िया आराम मस्त से चला जाए राही मा। चिंकी के बप्पा, बम्बई में ही हमें एक एक कोना, एक एक गली घुमाए टहराए दिहो कि कहूँ एक्को गली बाकी ना रहे, और एक एक चीज फेमस फेमस मिलत है कि कुल चीज हमें खवाए पियाए दिहो कि एक्को बाकी ना रहे। हाँ हाँ मोटका, काहे ना खवाइब, जरूर खवाइब। चिंकी के बप्पा, बम्बई में यहाँ खूब बढ़िया बढ़िया साड़ी मिलत है, तो तीन चार ठो हम सड़िया खूब बढ़िया बढ़िया खरीदब। ई ना कहो कि ई ना खरीदो, ऊ ना खरीदो, हम पैसा नहीं लेके आए है। तू पैसा कौड़ी का चिंता तनिको न करो मोटका। अरे हम 5 लाख रुपया लेके चली थे बम्बई, जौने चीज पर तू बम्बई मा हाथ धई देबू, वह चीज तहार हुए। जौन जौन तू कहबू तौन तौन तुहे खवाइब, तौन तौन तुहे शॉपिंग करवाइब, हर सर सामान तुहे हम दवाइब। और बढ़िया बढ़िया एक एक चीज, एक एक जगह तुहे घुमाइब टहराइब। तुहू का सोचबू कि हम मंगनू प्रसाद के मेहरारू हुई। आय, 5 लाख रुपया दादा, ई दहिजरक पूते मोटकी भैंसे के ऊपरा खर्च करे? केतना बहबिलाई गए मोटकी भैंसे के ऊपरा दादा, ये तरा घर फूक के निकल गया, नास काटा, हैजा माई ले जाए नदिया गाड़ा। चलो अब टुकुर टुकुर हमार मुँह ना निहारो, तर तैयारी करो, ई खाए पिए वाला सामान सब ध्यान से अपने बैगे में यहाँ धई लिहो। चलो चिंकी बप्पा, गोड़ा हथवा धोई लियो, खनवा दे दी तो खाओ पियो, फिर आपन कपड़ा लत्ता बैगे में धरी उठाई हम। हाँ चलो मोटका। चलो देखी थे, चलो देखी थे, दहिजरक पूत है भगवती माई ले जाए। कैसे तू मोटका भैंसिया का बम्बई लेके जात हो? और वह थोड़ा ढेर पैसा लेके नाई, 5 लाख रुपया, 5 लाख रुपया लेके भगवती काटा जाए बा बम्बई में मोटकी भैंसिया के ऊपरा उड़ावे। और वह जौने मोटकी भैंसिया हाथ धई दे, तौन सामान ये कर। का जानी का मोटकी भैंसिया में देखी के इतना मेहररुआ के पीछे पड़ी गए बाई दादा, ये मोटकी भैंसिया के ऊपरा नास काटा एकदम सारा धना बर्बाद कर दियत बा। अरे दादा रे दादा, घर फूक तमाशा किहे है दोनों जने बपई। 5 लाख रुपया लेके जाते मोटकी भैंसे के ऊपर बम्बई उड़ावे। तुअर मोर पैसा लेके नाई जाते कि 1000-1500 ले जाते। सोच है 5 लाख रुपया। चली थई हम, चली थई, अब कौनो ऐसन चक्कर हम चलाई थई कि दोनों जने अब से महिया कट मरी जाबो, बम्बई तो का घर से बहरो नहीं निकल पइबो। चली बहनी, भूख लागे, पहले खाना खाई, फिर ये मोटकी भतार काटी के बारे में सोची कि एकर कैसे हम कल्याण करी। का बताई बहनी लोग, ना हमरे भूख लागत है, ना हमरे पियास लागत बा, ना हमरे बैठे रह जात बा, ना हमरे वल्ले रह जात बा, ना हमरे उहई लागत बा। कौन ऐसन चक्कर चलाइत हम कि मोटकी भतार काटी दहिजरक पूत नदिया गाड़ा के बम्बई जाब कैंसिल होई जात। काव करी बहनी, काव ना करी। हाँ बहनी, एक्को हमार दिमकवा नाई काम करत बा। हाँ, आई गया आइडिया अब। चली थई अब इनके दोनों जने के बीचे में ही ऐसन चक्कर चलाई थई कि अब्बे भतार काटो का जाब बम्बई कैंसिल। अंगनू, ए अंगनू, ई नाई सुनत बा नास काटा भगवती माई ले जाए, एका हेंगाए ले जाए। मेहरारू गोहरावत है त एक्के दाईं सुनत है, महतारी गोहरावत है त इनके कानी ठेठी पर जात है दहिजरक पूत के। चली बहनी, हम ही देखी कहाँ बा नास काटा। हाँ हेलो, हाँ भुलावन भैया, हम अंगनू बोली थई। नमस्ते नमस्ते। तहार काम आई गया रहा तनिका, वह टेम्पुआ के काम रहा। बिहान ये बस स्टेशनवा जाए के रहा, तोरे भौजी कहिया बम्बई ले जाई थी घुमावे, तो छोड़ देबो बस स्टेशनवा पर। तो हाँ, केहू से कहित नाई है, बिहाने लेके जाए के बा भैया, तो बिहान चला आओ, नाई तो फिर परसों आओ। हाँ भैया, तब रखित है फोनवा। तो पक्का है, जाने रहा, बसी ले चले के बिहान टेसनवा प छोड़े। हाँ भैया, तो रखित है फोनवा, हमहू और तहार भौजी जाइत है बम्बई घूमे, और पक्का है बिहान चला आयो। यह देख, दहिजरक पूत के तैयारी जोरों शोरों से करत बाटे, तो हमरो नाव है कलावती। ना हम तोरे सबके तैयारी पर पानी फेर दिहन, तो हमहू फलाने के बिटिया नहीं। हे भैया अंगनू, तुहसे एक ठो बहुत जरूरी बात कहा के रहा बेटवा। का भा माई, कौन बात है? बोल ना माई। का बताई हमार बेटवा, अब तुहसे हमें कहता शर्म लागत है, बहुत भारी मुसीबत आई गे बेटवा। का भय माँ, काहे इतना सोच में हू, काहे इतना चिंता में हू? कहा खोए जौन कहा ई, का भय, कौन परेशानी है? का बताई हमार बेटवा, तोरे बहिनिया के फोन आए रही, खूब रोत रही, परेशान रही, छटपटात रही, कहत रही, "हे अम्मा, टकलुआ के पापा के पेटवा में यह ट्यूमर होई गया बा, 5 लाख रुपया मांगत है डॉक्टर ऑपरेशन करे खातिर। जो ऑपरेशनवा नाई करवाई अम्मा हो, तो वह मर जइहैं, तो हम दुई ठो लड़कियां लेके कहाँ जाब अम्मा हो? कौनो मेर हमार अम्मा 5 लाख के जुगाड़ करो भैया।" बहुत रोज छटपटात रही, एक्का दिमकवा नाई काम करत बा, का करी हमार बचवा, कौनो मेर सहारा करो लाला। 5 लाख रुपया? हाँ अंगनू बेटवा, 5 लाख रुपया लागे। तुहसे नाई कह पाए संकोच के मारा, यही नाता हमसे कहिस कि हे अम्मा, भैया से कौनो मेर चिरौरी कइ देतू, हमें कौनो मेर सहारा दे देते। नाई उछिन्न काटू चला जइहैं तो पाँच पाँच लड़कियन कहिया कैसे हम खवाइब जियाइब, उछिन्न होइ जइहैं। कौनो मेर भैया से कहा हमार सहारा करे। अरे बाप रे बाप, अब हम का करी दादा, हम तो बड़े भारी मुसीबत में फंस गयन। हमरे लगे कुल 5 लाख रुपया बाय। यहर मोटकी का बम्बई ले जाए के तैयार कइ दिहन, यहर मोटकी का बम्बई लेके चला जाई घुमावे, तो हमरे जीजा चल बसिहैं। और यहर जीजा का ये पैसा दे के ऑपरेशन करवाई दी, तो यहर मोटकी हमार रिसियाई जाए, जिंदगी भर के सपना रहा वकर टूट जाए। अब हम का करी भगवान, हमार तो दिमकवे नाई काम करत बाय। का ये तरह सोचत है अंगनू बेटवा? कई दियो मदद बेचारी के। अरे हमरे सब ना मदद करब त के ओकर मदद करे भैया? महतारिन बाप से, भाइन भौजाई से सब मदद मांगत है। ओकरे पाँच पाँच ठो लड़के है, ओकरे मर्दा कहिया कुछ होई जाए भैया, त के ओकरे लड़कन के साथी होए भैया? कई दियो हमार भैया मदद। ठीक है अम्मा, चिंता ना करो, जब केहू के जिंदगी का सवाल है तो काहे ना मदद करब। अब्बे हम फुलगेना के बैंक में यहाँ 5 लाख रुपया लगाए देत है। चलो बहिनी, जाल तो बढ़िया बिछायन, बढ़िया बा। चली बहिनी, फुलगेना से फोन कइके कहि दी, अब्बे तोहरे अंगनू भैया 5 लाख रुपया लगइहैं, संभार के धरे रहू, बाद में ले लेब। दहिजरक पूत नास काटू, तू छिंद होइ जाओ। मोटका भैंसे के ऊपर ही 5 लाख रुपया खर्च करिहैं, मेहरी गुलाम भय है, उछिंद काटू। ले जाओ, ले जाओ, घुमाओ बम्बई, उछिंद काटू। भैया बहनी लोग, अगर हमारी वीडियो आप सबका अच्छा लगे तो एक लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीजिए। बहुत बहुत धन्यवाद।